मान ला तू पुलिस बन गए, ठीक है? ठीक है, हम मान ले बाटे, हम पुलिस बन गए। अब आधी रात के 12-1 बजत बा। हाँ। तोरे लगे फोन आवत बा कि सर जी, एक ही ट्रेन पलट गई बे। हाँ। तो उस समय तू का करबे? उस समय हम का करब? हाँ। उस समय सबसे पहले फोन लगा के पूछब कि जौन ट्रेनिया पलटी बे, ओथम हमार मेहरारू तो ना बैठी बे। ओकरी बाद? ओकरी बाद जब पता लागे हमार मेहरारू ना बैठी बे, तो मारा ही सारे अटक्का पे। भाग ये, भाग, भाग, तोके पुलिस बनाई जाई, इंटरव्यू दे जाई, भाग, भाग, भाग। कै बजे? 10 बजे में आधा घंटा बाकी भी है। लावा तबले फाइल उइल समकिया के धइली, अबे इंटरव्यू लेक बा हमका। एस वेशभूषा मा एकदम मस्त बा। अब जाते ही पुलिस की इंटरव्यू दे, एस वेशभूषा हमारे देखे अफसर बा, हमसे 1 रुपये घूस ना मांगे और हमका पास कर दिया। कई बजत बा देखी, जाना हम सेंटर पे समय से पहले पहुंच गए। चल ठीक है, आराम से इंटरव्यू दे, पास हो गया। बैठी कहाँ, लेकिन बैठे कतौ जगहियो ना बनाए बाटे, कुर्सी धइ दिए होते। चला, वहीं भुइये बैठ गया बाटी। आहा। का गंधात बा, थू। अरे, हम तो कुकुर के लाटिन में बैठ गए, थू। थू। ओसे अच्छा सारा खाए रहे, तबे भर बा। मारा पैंटो में लग गया। कै बजे? तो समय होइ गया इंटरव्यू लेके। अब लावा के जने बुलाए के इंटरव्यू ली। पहले देखे के के बा पर्चा नमवा। चिखुरी। अच्छा। चिखुरी, आवा, तहार इंटरव्यू पहले होए। आवा अंदर। May I come in, sir? Come in, come in. हे भिखारी, जे तू बाहरे भीख मांगा, हियाँ तोहके बुलाए से, हैं? ये उत्तर प्रदेश पुलिस के इंटरव्यू चलत बा, हम तोहके ना बुलाए, हम चिखुरी बुलाए। जा बाहरे भागा, जल्दी से जा, भागा। साले चिखुरी हमारे नहीं ठीक है। एक मतलब तहार नाम चिखुरी है, तू चिखुरी हो गया, हम दूसरा चिखुरी बुलाए, जा भागा हियाँ से। अरे यार सर जी, ये पुलिस की इंटरव्यू जो आई रहे ना, हाँ। वो नहीं हमारी चिखुरी यही। वो नहीं है? हाँ। ई कौन वेशभूषा बनाया यार भिखारियन के लिए? अरे यार सर जी, हमरे घरे पैसा ना रहा ना, हाँ। ना कपड़ा लत्ता का करी, एक रोडी पे देखे गिरे से कपड़ा पाए, वो पहन चला फटा दी, का बोला? हमको लगा स्थिति है बहुत खराब बा। बहुत खराब बा सर जी, पास कर दे यार। पास हो गया तो बैठे अच्छे। इन गुटखा खाए के ये स्थिति खराब है कि पैसों कहाँ से पाया है? बैठे शांति से। तब चिखुरी, तू आपन परिचय दे हमका। आप परिचय सर जी? हाँ, दे, बताओ। हमार नाम चिखुरी बरमाली है। और हमरे माता पिता का नाम माता पिता है, लेकिन सर जी हमका नाम ना ली। अच्छा, अच्छा, ठीक है, बोल। और हमरे चार गोरू बाटेन, एक साँड़ है, काल बच्चा साँड़वा दिहे से, लेकिन सर जी साँड़वा सही दूध ना दे, आधा लीटर देते। और ओकरी बाद सर जी हमरे अब ढेर उपरी कंडी बे, काल बेचे है। ओकरी बाद, हाँ, हाँ, हमरे मतलब पटीदारवा में बियाह पर रहा, काल गए हम पतरी धोए करे। और का परिचय दी? और प्रभु, बस करा यार, बस करा। हम तो ही परिचय पूछे रहे, भागवत कथा सुनावे के ना कह रहे। बस सर जी, इतना रहबे के समय परिचय, बस, बस सर जी। चला ठीक बा, ये हम परिचय पूछे रहे, भागवत कथा सुनावत हन। साँड़ कबो बच्चे देत है? हाँ, दे सर जी, चल दिखा दे पाएंगे। तोर के नियम अलग होए, बता नहीं सके। मैं कहीं दे रहा साँड़ बच्चा। हमको लागत वो काठमांडू वाला डंडो रखे होबे। हाँ, हाँ, रहा। हाँ, तब होते ही है। अब तोसे हम अगला प्रश्न पूछे थे, ओके उत्तर दे। ठीक है सर, ये पूछे। मान लो तू पुलिस बन गया। कैसे मान ली पुलिस बन गए? हटा कपड़ा पहने बाटे, कैसे मान ली पुलिस बन गए? अरे मान ले तू पुलिस बन गया। कैसे मान ली हम पुलिस बन गए? तू हमका वर्दी देवा पहरे खातिर, तो मान ली पुलिस बन गए? अरे मान ले पुलिस बन गया। कैसे मान ली हम पुलिस बन गए? तू हमको वर्दी देते हैं, तो मान ली हम पुलिस बन गए? अरे मेरे भाई, मान ले तू पुलिस बन गए, ठीक है? ठीक है, हम मान ले बाटे हम पुलिस बन गए। अब आधी रात के 12-1 बजत बा। हाँ। तोरे लगे फोन आवत बा कि सर जी, एक ही ट्रेन पलट गई बे, हाँ। तो उस समय तू का करबे? उस समय हम का करब? हाँ। उस समय सबसे पहले फोन लगा के पूछब कि जौन ट्रेनिया पलटी बे, ओथम हमार मेहरारू तो ना बैठी बे। ओकरी बाद? ओकरी बाद जब पता लागे हमार मेहरारू ना बैठी बे, तो मारा ही सारे अटक्का पर। भाग ये, भाग, भाग, तोके पुलिस बनाई जाई, इंटरव्यू दे जाई, भाग, भाग, भाग। तोके हम पुलिस पर ना, डायरेक्ट डीआईजी बनाई देब। Thank you sir जी, हम डीआईजी बन गए। जैसे घरे खाए पहुंचा दे, हम डीआईजी बन गए। एक से एक पागल इंटरव्यू दे चला आवत हैं। बतावा, ट्रेन के अंदर एक्सीडेंट लेके कहा थे, कहा था हम आप मेहरारू पहले पता लगाओ। इनका डीआईजी मिलिन जाए संझा ले।